गठऊ भर है, बित्ता भर के हो, लेकिन तोहरे अंदर बहुत गुनी बाटे। अरे झिनकू क अम्मा, काहे नाई गुनी रही दादा, जो ओकर बड़के बप्पा गुनी है, त भला उ नाई गुनी रही? हाँ, हाँ, काहे नाई दादा, ओकर बड़के बप्पा 70 करम करे, त इ नाई 70 करम करी, काल नहीं कै करम करी। हमरे लोगवा से लड़बा का, ओके बात बताई मजनू मने बाका, हमरे माई के दामाद तू बनबा का। हे लोला लाल के नानी, बहुत तोहरे गौनई सूझा बाटे, हैं? दादा आलू बिछे, टहने की बिछे, के सल्लाह सल्लाह हिम बाटे, हे कौटी फेंकन, हैं? अखिया दीदवा लागत नाई बाटे अलुइया में खाली, दीदा छौंके आऊ, हाँ, काम धरे नाई करे आहू। अब इनका बूढ़ा बिन आगे के कमाल देखो, कौन कौन नक्शा पढ़ी थे। हमरे नैहरे में हो, हमरे नैहरे में धनिया तैयार बा, कटत के दैया आई हवा लेबू। हमरे नैहरे में धनिया तैयार बा, कटत के दैया आई हवा लेबू। अइहा पियऊ हमार, रहिया देखब हम तोहार, अइहा पियऊ हमार, रहिया देखब हम तोहार। तोहसे मिले खातिर हो, तोहसे मिले खातिर जियरा बेकरार बा, कटत के दैया अइहा बलमू। तोहसे मिले खातिर जियरा बेकरार बा, कटत के दैया अइहा बलमू। हमरे नैहरे में हो, हमरे नैहरे में धनिया तैयार बा, कटत के दैया अइहा बलमू। ए झिनकू के बप्पा, हमार बतिया सुन ले हो, और मैं बतिया सुना करा। अरे सुनौते ना, मोटकी सुनते तो है तब से। हमरे नैहरवा से आइल खबरिया हो, हमरे नैहरवा से आइल खबरिया हो, भैया के परल बा बियहवा बलमुआ हो, भैया के परल बा बियहवा बलमुआ हो। जाता रसौदी कमाए गरीबी हमरा इहे करनवा हो, जाता रसौदी कमाए गरीबी हमरा इहे करनवा हो, न जानी कहिया मिलन अब होई मोरे सजनवा हो, न जानी कहिया मिलन अब होई हमर सजनवा हो। अगर छोड़बा ना दारू के पियाई पिया, पटरी ना खाई पिया ना। अगर छोड़बा ना दारू के पियाई पिया, पटरी ना खाई पिया ना। रोज पी के अइबा, आई के हमके गारी अइबा, हमके गारी अइबा, आई के हमके लाती अइबा। आई के हमके गारी अइबा, आई के हमके लाती अइबा। हो जाई के दूसरा के, हो जाई के दूसरा के हम तो पटाइब पिया, पटरी ना खाई पिया ना। अरे हाँ, हाँ दादा, कौन भरोसा है, कौन भरोसा है? हमरे बेटवा के छोड़ के तो काइन का करवइया है रे भतरा काटी है, बौराई गए बहुत ज्यादा है। आलू, आलू बिछन दीदा नाई लागत है इनके, हैं, खाली गौनई, गौनई सूझा बाटा है। अब बनवरिया दहिजरक पुतवा मेहर मौगवा उहो कुछ नाई बोलत बाटे हैं। अरे दखनहिया, लाज शरम है कि नाई? कुछ दादा अपने जेठा के ऊपर चढ़ बैठबा का रे, आलू बोवत है कि मटर गश्ती करत है? आयो हमारे जिज्जी जा दादा, गजब का बात कहू रे हमार बापाई, धरती पाटे हम समाए जाए रे दादा, जा जिज्जी जा। सही में तू बौराई गहू दादा, मने हम अपने जेठा के ऊपर चढ़त है दादा, आ? वो तो खोदत है, हम बैठावत है, आ तू ही बैठाला हमारे ये बिची है, नहीं तो जिज्जी, तनिको लाज शरम नाई है, लड़का बच्चे हैं ने बूढ़ा उढ़ा, आ मजाक करत हैं। लगी रहो रे दखनहिया हमरे पीछे, और ललकी तहूँ, हाँ, तोर बड़की जिज्जी हमरे पीछे लागे नहीं रहतीन, तो कम से कम तो नहीं लाग रहो। हाँ, हाँ, दहिजर के पूत है, का थे गरियाव ना पड़े झिनकू के बप्पा, हाँ, हम तो पीछे नहीं लाग रहे दादा। हाँ, मोट चोट है, निहुन निहुन नाई कह पाए, चढ़ पाए तो कहन लावल ये बिछी है, तो एक काम हो, एक मनई चाही बिछा का, हाँ? जरा जना ही के लागत बा कि हम सत्यार बैठी है, सत्यार। अरे, अलुइयो बिछत है, गनो गावत है, तोरे सबको समझौते हो कि यस बो, वस बो। अरे बड़की अम्मा, सही कहू, बड़के बापा ऐसे हैं ना। अरे जात इन तोर अब ना, वो मुस्की मारत, वो मुस्की मारत कि बाप रे बाप, होती बा बड़की अम्मा ना तो चार गाली तू ना तो देती। तीनों, हाँ, तीनों लोला लाल के नानी खाली बौराई गई हैं, बौराई गई, बहुत मन बड़ होई गई हैं, बहुत मन बड़ होई गई हैं। अरे, ई बुढ़वा, बुढ़वा कुल करवाए बा, बोलत नाई, हाँ, सिर पे चढ़ाए बाटा। आज बुढ़वा का, आज बुढ़वा भद्रा उतारब दहिजर के पूत के, हाँ, एक काम नाई करिहे, पतोहन के मन बड़ कर दिहे दहिजर के पूत है। कुल मारी धई हम चिल्ला चिल्ला दुबराए जात है, राठा हो जात है एकदम। अरे बूढ़ा, टेंशन ना ले, आज चलब, आज चलब डॉक्टर देब तोहरे खातिर, सुई लगवाए देब दू चार ठी, मोटाए जाबे, बूढ़ा है। अब तो घर ही में रहे के बा, कौन सा घर ही में लड़े खाए के बाटे, बनाए के बाटे। ये लोला लाल के नानी लोग हलवाई के बिटिया, हमसे बत्तीसी निकालू ना, हाँ, ना तो पकड़ के ये बलुइया हींच लेब दतवा पर जिभिया, ठीक है? बहुत, बहुत तोरा पूरा बलबलाई गहु सूत उठ के, है। आलू बोवत हैं तो दुनिया का परपंच गढ़त हैं, दुनिया का। अरे सासू अम्मा, मने ये इतना परिवार है या समय, और तो सलोनी के बापा, कलुआ के बापा बम्बई दिल्ली बिराजत हैं, तो हंसी मजाक ना करी, बूढ़ा आलू सालू बोआ जात है, तो जल्दी जल्दी बोवाई जाई, थोड़ा हंसी मजाक हो जाता, तो मन मनसाइन हो जाता। जानू बूढ़ा, कुछ समझा करो फीलिंगिया हमरे सबके। तू तो बुढ़ाई गए, उहे पुरनके जमाना हमारा लेहे हो, अब नया जमाना चला बाटे हमरा सबके, ठीक है, ट्रेंडिंग में बा ना बूढ़ा। त तू चुपचाप मार के आलू बैठाओ, हमरा सबके जौन करत है करे दिया ना बूढ़ा हो, बोलो ना बीच में।